सिपाही से भइले हवलदार हो, नथुनिया पे गोली मारे सैया हमार हो, नथुनिया पे। घास सरवा 10-10 भैंस रखले है, कुछ कोई घास काटा करी कि चली भाई काटी घास हो। का जनी कौने धान है, बहुत हरियान बा सरवा, नजर नाई लागत, टोनो लग जाए बुजरी जड़ सुलग जाए। चली भाई भैंसी कोयर पानी कइले, बा बड़ी बवाल है। सैया हमार हो नथुनिया में गोली मारे। अरे बपई रे। का हो पद्दन, का करत है? अरे देखत ना है, आन्हर है का, घास काटत है। कैसा? कहाँ जात है? बस ये प्रधान के लगे जात है, 10,000 रुपये लेहन, कहा कॉलोनी दिवाए देब 10,000 में। का बात किया वो यार? देहन ना, अबे जात है उनके लगा। तो है 10,000 रुपये ले। हाँ। अरे राजू, 15,000 हमसे ले लिहिन है। के साथ? उहे कॉलोनिये पास कराओ, हाँ। 15,000 ले लिहिन, अबे भैया पास ना भो कॉलोनिये। और ने भाई, हमरे घरे इतनी बड़ी विपद बे, इतनी बड़ी विपद बे, का तोहे बताई। जहाँ हमार मेहरारू खाना बनवत बता दे, टप टप पानी चुअत है, हम बता दे छाता लेके बैठे रही, तब समझा बस वही हाल हमरा चला, मेहरारू हमार मार के भेजे बा। हाँ? हाँ, चल भैया, चल, हम चले प्रधान से मिल ले ही लागे, तब घास कोयर बाद में हो। चल, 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 चल। 4 बजे तक ले संडास नाहीं आई बाटे। अरे, आ जाता है जेबे घर। 3 महीने होइ गयो बा भरे। चला ठीक बा, है भरे है, तब आ जा, जैसे इतना दिन कष्ट करत गए, ऐसे तो आप महीना और कर ले जा। प्रधान हमार कॉलोनी ना आई है। तोहरा आ जाए, घबरा जिन घर, जे इतना दिन का सबक देबे घर। तब देबे, घबरा जिन जा, टेंशन जिन ले। प्रधान नमस्ते। नमस्ते। प्रधान नमस्ते। और? नमस्ते। और ठीक बा। अरे बापा, ये इतना दूर से चला आए, गोड़वा पूरा पिराई। ठीक बा प्रधान। कहा दे कॉलोनिया उलोनिया आए हमरे से के? अरे काहे नहीं आए हैं? अरे देखत तही भेजे रहू चमचा जवन है चार दाईं दुआरे बोलवाऊ, कहू पैसा जमा कर दे, जमा कर दे, पैसा जमा कर दे, करा लिहू 15,000 में कॉलोनिया नहीं आई आए। अरे तो आवे वाली बा है लेट तो केर आए हम देब ने, काहे बेके भी तो टेंशन अरे हमसे पीछे तो जवन है एक मिला फलानवा आए भरे से जवन है हमें आए भर गए है, तब वो आए भरे रहा फरमा ओकर ते आए गए है। अरे भाई, ओकर आइ गया है, हमार अबे लेट बा है, आइ जाए, हम खुदे देबै। अरे, और इतनी हमरे विपद बाटे, मेहरारू हमार जवन है, हम छाता लेके बैठे रहे, मड़ही हवे, चुअत टपर टपर, जवन है, छाता लेके बैठे, तब सुबेरे दू ठे, शाम के खाना मिलत दू कवर। चला, मिल जाए ना। और प्रधान हमार कॉलोनी में। अरे, तोहरो मिले, काहे टेंशन लेते 10,000 रुपयो तो भेज दू, लपास से आन लग गए, ना रहे, कर्जे काट दिए हैं। अरे यार, लेट होता है, जैसे लेट तो केर भवा आवत होए, हम खुदे ही देबै। अब ओटिया लेट कहे रहू जवन है भैया, कॉलोनी देब, संडासो देब, लेकिन अबे एक कुछ देखान ना है। अरे अबे 2 साल रहबे, देखाई जाबे ने, 2-2.5 साल। का देखाबू? हमें लागत है चूना कत्था लगा के थूक देबू। अरे नाही देबे, ऐसन काहे कहत है यार? हम हो तो ऐसे ही देबे कॉलोनिया, घबरा जिन। अरे कहिए देबू, हमार जवन है घर एकदम हमसे बेघर हो जाई तब देबू। अरे यार काहे गरमात, देब ने। अरे गरमाए वाली बात ही है। अरे सरकारी काम है, का वहाँ 15,000 रुपये लाई लू है, अपने अकाउंट में डाल दू है। तो का करी? हम जौन इतना दिन लड़ी है, हर इतना खियाए है, का कर अब लुटाए दे हो? तब उहे करबू, जनता के पैसा ले ले धरबू। अरे नाही देब ना जनता के। 10,000 ले भाई लुआ देबे ना, नहीं, नहीं, देब सबके। अच्छा, ये डेट हमें बताओ, कहिए देबू? अरे, कहिए कॉलोनी हमारा आए, बस एक बताओ। अरे, अगले महीना में आ जाए हर, घबरा जिन। अरे, अगले महीने, अगले महीने, अगले महीने देखावा, देखावा, 3 दिन होई गए। नाही आए है, वो घास काटत रहे, आवत रहे, हम कहे, "भैया, जवन है, प्रधान खिए जात है, प्रधान खिए," तो हम कहे, "चल, हम चलते हैं काम पे।" अबे तक कहिए तक आ जाए? अरे, अगले महीना में आ जाए, दिन तारीख ना बताओ, लेट तो फिर आ जाए। चला, हमें तक आवे के ना पड़े, अगर हमार अब की आवे के ना पड़े, हमार कॉलोनी। हम ठीक बा, हम खुदे बुलाओ तो का सभी के। हाँ, चला, ठीक बा। जब कॉलोनी आ जाए, हम खुदे बुलाओ, जा, जा। चला। चला, चला, तही। का कहें ए भाई, चला भाई, जाना, ये वो है। अरे, ये टेंशन जिन लेत जा, हर एकदम सुखा जिन जात जा। अरे, सुखाए का, संझा सुबेरे से मेहरारू के लगे छाता लगे रोसा के, तब दू खाना मिले। हंसिया उसिया लगे भेजे रही का? घास काटत रहे। घास काटत रहे, 10 भाई जिया है, तोहरी के ना हम अच्छा, ना चलाते हैं। चलाई थे। आज हमें जब कलम डलावे मिल गया, का करी? अच्छा, हमारे से कॉलोनी दे दे तू बस।